अरे, का चिल्लात है राजू? अरे, चिल्ला जिन। जान चला जाए हमार। नहीं, जान न जाए, होके डॉक्टर बुला ही आवत है। का हो? हे डॉक्टर साहब, हाँ। तो देखन का हाल बा, इनका तबीयत या देखत ही बड़ा गड़बड़ बा, बड़ा सीरियस है। चुप रह राजू, तो जैसन हाय हाय किया। देखा था डॉक्टर वहाँ दवाई दे, तू चंगा हो जाए, दौड़े लग जाए। हाँ साहब, कुछ समझ में आवत है? एक काम करा। हाँ। ले जा, एक गिलास पानी ले आओ तो। पानी? हाँ। ठीक हो। ऐसन हो, तोहे हम चेक करे, तोहरे कुछ ना हो। हाँ। अरे ये साहब। बतावा, तोहे का हुआ, सच्ची सच्ची हमें बतावा। ये साहब, पिछली साल गेहूं कटवाई भैया, मार दिया था मैं 6 महीना पर, इतना इतना बलगम नहीं। हाँ। इतना इतना के पौवा 100-100 ग्राम बलगम। हाँ, हाँ, हाँ। अब बस आराम आराम है। हाँ, हाँ। साहब बचाए गेहूं लेकर देखो, जौन कहा तो पैसे कौन नहीं दे। हाँ, हाँ। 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 200 रुपया देखा बचा ले साहब। मार ये में खाई खराब से बचा के बैठ है, गाय खिवाओ तो भाई जो भूसा वाला बचा ले। लेटा, लेटा। ए, ऐसा ना हो। डॉक्टर साहब, हाँ, हाँ। पनिया ला। हाँ। पनिया, हला, हाँ। पिए थे भाई। इनकर हालात बहुत बुरा हो। हाँ? बहुत बुरा हो गए। एक काम करे ना, हाँ। कटाई के दाम इनके सामने दिल है। का? हाँ। अरे हम काले मनई बुलाए हैं कटाई अरे के। फिर हाँ। बड़ा पागल आदमी है। हाँ। कटाई के नाम इनके सामने ना लेवे को, नहीं इनके दौरा पड़ी है। अरे मोरी राम, ये समझ ले। और ई कम से कम 1 महीना अरे मोरी राम, इन्हें पीढ़े पर आए थे। पीढ़े पे? हाँ, जहाँ कटाई के नाम लेबे। हैं। साइंस पढ़े है? हाँ, हाँ। साइंस पढ़े है? का पढ़े साहब, हम बहुत अनपढ़ हई। तब तू ना जनबा, हाँ। अल्फा बीटा गामा, हाँ। 3 5 4, हाँ। ये कुल तोहे समझ में आए ना? अच्छा, ये डॉक्टरी वो हो। विटामिन विटामिन कमी हो का? विटामिन वगैरह के जौन हो गए, इतनी ज्यादा कमी हो हाँ। कि अगर कटाई के नाम ले, इनके दौरा ऐसा पड़े कि इनका जान भी जा सकत है। अरे, राम, हाँ। राम। ये साहब। ए, डॉक्टर साहब। ये साहब। गेहूं रखा है, डॉक्टर साहब। हाँ। गेहूं रखा है। नहीं साहब, भैया हमें बहुत परेशान शांत रह राजू, तू शांत रह, तू नहीं, नहीं, तू हाँ, आराम, हम काहे रहूं? नहीं, नहीं। हम काहे रहूं? चुप रह राजू। अरे, तू ए रखे, हाँ, तू हाँ, गेहूं का करब लिख राजू, शांत रह तू। हे, हम गेहूं ना कटवाओ, तो जाना? क्या है? गेहूं ना कटवाओ। गेहूं के नाम लेबा, कटाई के नाम लेबा, इनके दौरा पड़ गया। हम मनई से कटवा ले, हम मनई से कटवा ले भर, लेकिन तोसे ना कटवाए। बहुत ही बुरी बात। आराम कर तू। ये सीधा अटैक दिमाग पे करत है। अरे मुरी राम, हाँ, राम। कटाई के नामे जिल्द है। हाँ, हाँ। बल्कि हम तो कहबे, इन्हें कह दे कि भाई कटाई करे लाए है ना भाई, हरियर गेहूं अब भराई करे के बा। हाँ। हाँ। और मनई लगा के भराई उराई कराई ना बा, इनके जौन हो अब 1 महीना के एकदम पूरा 1 महीना रेस्ट लेवे। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, रेस्ट रही है। भैया, आराम करो भैया, आराम करो, तू आराम कर भैया। अब गेहूं पका ना है, हाँ। अब 2 महीना टाइम हो। हाँ। है ना, ये हरदम कहे जाए। ठीक है डॉक्टर। और ना कुछ विटामिन की गोलियां लिख देता ही। हाँ, हाँ। हाँ? अरे का खाइए भैया बाबू? और अरे का देवा करा? क्या भैया, काट, हम काट, काट जाएगी। नहीं, 2 महीना, 2 महीना टाइम हो। ये काट जाएगी। पूरा।